हाँ चाचा, प्रणाम। भैया, कहाँ रहा हो मोटू? बम्बई रहे चाचा, ऊ का हाल है? बम्बई रहा? तो बड़ा बेड़ा उड़ा ले यहाँ, का बात है, केउ मारे जात है का? का कहा, एड़ा ओड़ा? बेड़ा उड़ा ले, कम सुना था का? हाँ, थोड़ा ऊपर सुना था। अच्छा, ई का होई बेड़ा उड़ा? ई लाठी आ। अच्छा, लाठी है। हाँ। तो ई भैंस ओस छोड़े आ का? भैंस, पड़िया, गदहा, घोड़ा, खच्चर सब छोड़ दीन है, सब चरत बाटेन। तू छोड़े का महाराज? 440, बैठा। हाँ? बैठा, 440 जानवर हैं। 440 जानवर हैं। अरे, तोहरे पास का आवाज हाँ, पाँच गाय हैं भैया। अच्छा, बम्बई से आया है, कुछ ले आए होगा जरूर। हाँ, लोअर वोअर लाए रहे, बहुत महंगाई है बम्बई में, भाग गया। हाँ, पैसा था ये है। हाँ। अब 2 दिन भवा गोरू सोरू चरावत ही है। काहे गोरू चरावत है यार? घरे वाले कहेन चरावा, 2 दिन का आया गोरू। आई हम के मान ला बेरोजगार है। तो भैंसिया चाचा हुई कह दिए चिल्लात रहा कि बकोतर। हाँ, तू का, कौन कहानी बतावत रहा, कौन चींटी तोरे काट ले? हाँ, चींटी सुने रहा तुझे हम काट ले। वह जौन तोका बताए हुए भैया, सोवत रहे आज। हाँ। 3 दिन परेशान करे बाए। अच्छा। चींटी जहरीली होत है चाचा का? ही बताओ, रतिया में सोते में काट ले चुटिया। तब का करे फिर? काल जो तो चुटिया काटे सोवत रहे। हाँ। हेरे ओका भी तरफ ना मिली। तब का बा चाचा? भैया जैसे उठ के बैठे हैं, हाँ चाचा। देखत है, ये सब चढ़ी यहाँ, ऐसे पकड़े, ऐसे मसल भाग। हाँ, मार तो रे, हाँ, मार तो। हाँ। ये मार मसल डाया। हमका लागत है, हुक जोड़वा बच्चा रहा, फिर आ जाए के रहा। डराबो ना भैया। डराने का यार, हथवा में काटे, हियाँ काटे, तू काटे तो मसल भाग है। घबराना नहीं, थोड़ा कीड़ा काटे हो। चुटिया काटे थे, जाग गए, सोत रहे, हाँ? कहाँ के कोई बिसौली होत भैया? हाँ यार, सुने तो भाई महू। लहर ना दे दिन चूटी काटे के बाद। सुई लगवावे हमका पड़े? लागत काटे ना रही, फूंक देहे रही। हरी राम रे। फूंकत ना, हाँ, हाँ? फूंके रहे, काटे हो तो फिर बहुत दुख हो चूटी के। हाँ। अच्छा, यादव। का भैया दिनेश? ई बतावा, काकाजन की भेड़ियन कहाँ से लाए रहा? भेड़िया नहीं अबे, तो हमारी 41 भेड़ी यहाँ। ई बाबरी वाली, बाबरी वाली छड़िया जौन कनवा लटकता है, जौन बकरिया के, ई कहाँ से लाए रहा? एक हरियाणा से ला रहे बे, एक लोन पे ले रहे, किस्तिया ये भर दी, फिर चार ठे निकासी करब ही नवरातम में। ठीक का है। बाबा, अपने सब ला लीन जाए, गाय भेड़िया? हाँ, जियाए ले महाराज, भेड़िया बहुत जियाए फायदा बा, मगर लेकिन सब ये कहिए भेड़ पाले या, भेड़ पाले या। दिक्कत ना, अपने बिजनेस में कौन शरम है? के बाल बहुत महंगा बिकात। हाँ, बिकात तो यार, ई तो सही कहा था। हाँ। कि लोग मिसिर कहा था, हमरे में पड़ गई फलाने के भैंसिया, हमके हाँ। भैंसिया हम चीन्हित ना है। सही कहा था, पड़ी रही, मगर जो का करी यार, आए थे जो बहन तोरे गाँव का, हम कहे भैया, गाँव के सब भैया ना अब भाई। जैसे खाना पीना खाए, घरे वाले कहने, "ए, बड़बोड़ी, भैया गैया ले जा, छोड़ दे।" अब का करी भाई, बड़ा लठ एकदम लगे, ताकि जो गोरू देखा, मारे के देख ना रहा, देखे के बाद गोरू लेकिन चाचा छोड़त है तो जिम्मेदारी समझा, दूसरे खेती चराऊ जिम्मेदारी का यार, खाना जौन सा खाए लेके खा के आज जौन सा सोवेला। आल्हा वाला बड़ा मशहूर चलता है ना, कुछ सुना दे दिया। अच्छा, कहते हैं चाचा, पहले तो इतना मोट ना रहने, का खवाया इनका? इनका जौन आटे बजरी के भात। हाँ। जोंधरी चाउर। अच्छा, अच्छा। इनका भैया रातों दिन इतना खाता। चाचा, पहले हम तो मोटू रहे, पतलू हो गए। तू जौन आटा पतला इतना हो गया, चला गया जौन आटा बम्बई। हाँ, हाँ, बहुत बम्बई में तोहार नजर हमका लागत है, कुछ तोहार नजर गड़बड़ा गई, इधर उधर घूम गई। हाँ, लागत है, पानी नहीं सूट करता है। पानी ना हो, तोरे नजर के फेर आटे। बाबा, हलवा सुनाई द्या। हाँ, हलवा यार, एक ठे याद आ, बाकी याद करत रहे, भूल गए। चाचा, मैं बड़ा दिन बाद मिला, ही सुन ले। ना हो, यादव आए यहाँ। फिर मुलाकात होए कबो। कल परम चला जाब, अब की फ्लाइट से जात ही। तोहू तो गावत रहे आज सुने। नाही गावत है, लेकिन अब भाई, तो पुरवाए देबे? अब गावा। पुरवाए देबे, अगर का लाइन तो वाला जम जाए भैया। सुन लेब गौबिया तो पुरवाओ, सुनब जो ना बहुत ध्यान से। आप चला ठीक है, हम एक लाइन पकड़ावत है, पीछे पीछे तू और हरजन लाल जो लौटे, दोनों जने जो लौटे अपन आगे बढ़ावा वाला है। चला ठीक है, गावा। गावा। कजरी के बन मा माछ कोर भोला, हाथिया के पाद बांध जाए। यहाँ पिया के बात बंद हो जा। है जा, हो जा, हवा निकारिया, झामा धन कर गया, वाह, पेड़े पर तो छोटा मोटा 56 हाथ घर हो जा। अरे, पर छोटा मोटा 56 इंच घर हो जा। ई हाला बा भगत लाल के, सुना राम जी ध्यान लगाए। ई हाला भगत राम जी के, सुना बाबा ध्यान लगाए। गलत फलत जिन गावा हो, तो का वही मतउआ बोलेस कउआ, पादेस पेड़े पर गंधाए। वही मतउआ बोलेस कउआ, पेड़े पर गंधाए। यही आला बा भगत लाल के, सुना चौहरियन ध्यान लगाए। अच्छा, भैया, वाह, वाह, भैंसवा पड़ गया। आवा, चलिए, चलिए, चलिए। समय हो गया, अब हाँक के लेके चला जाए। जानता है? हाँ, चला।